चलो देखी तो भैया, ये कहाँ रही, मरि गया, इतना देर होइ गा। हाँ? आई रे हमार। हे छोटकनू, ई का करत हो तू? तोहार भैया कहाँ गए? खेतवा में गए हैं कि नाहीं? पता नहीं। पता नहीं? वैसे बैठा रहे। सोवत नाहीं रहे? हाँ। अरे तो जाओ, कहूँ गए हैं अकेले, मरा जात हैं, खेतवा में गोरत हैं कि कुआं किनारा कि का करत हैं, जाओ देख लियो तुहूँ कम से कम। हाँ? एका ले जाओ, एका छोटकनू के यहाँ ले जाओ और जाओ देखो ना, अकेले पानी धानी नाहीं पिए हैं, मरि जइहैं। वैसे कमजोर मनई हैं, पूरी पूरी रतिया में सोवत नाहीं हैं, मरा जात हैं, उनमें ऐंठ गए, ऐसे पातर होइ गए, बिल्कुल झुराए के लकड़ी होइ गए। कितना देर हो गए? अरे वो तो सुबेरवा निकल गए, अब बजत ही 10। जाओ देखो, बताई, जाओ। अरे अब जाओ, जगावे जाओ। ना जाए तू लोग का। जगावे ना चाहिए। नहीं तो वहाँ पर से पता नहीं कहाँ तक इनहू छोटकनुओ हमरे बड़े खराब है। हमरे मालिक जाए हुआँ और मरे काम करे हर हर। और ये यहाँ धन्ना घतन होइ गए, चीरे चार मठारे पाँच निकरे, और ये सारा सारा दिन हियाँ सोवत है। और हमरे मरद हुआँ जाए खेते में, इनके गोठवाई बछवाई करे। कही थे तो हैया पकड़ा के अपने मरद की चला जा परदेस चला जा, लेकिन हमें छोड़ के जाए को कोई मना नहीं कहते। मरे अपन गाड़ा जाए हम 11-11 बजे रात तक, और का करी? हाँ, बड़ा जमाना खराब है। का करी ही महिया, दुनिया के परेशानी, खेती और पाती आए, मर जाई अकेले। सारा दिन काम करो, कहूँ खेत गोड़ो, कुआं किनारा गोड़ो, बुआवो, जुआतो, परेशानी दुनिया के, का बताई। अब एक तो ये दुइ ठो भाई है मेरे छोट छोट, ये ना कहिहैं कि अच्छा बड़के भैया मरा जात हैं, तो चली कम से कम कुछ हमहूँ खेतवा में यहाँ सहारा कर दी, मदद कर दी, कुछ गोड़ बोए दी ना। हाँ, ये कलिकान की हर हो तू, बस ज्यादा दिन नहीं, थोड़े दिन मा घर कुरिया छोड़ के हमहूँ चला जाब, आपन फैलहरा लिहो। हाँ, ये बाज बाज नून तेल लकड़ी में यहाँ कब तक हम मर जाई हो, परेशान हो जाए अकेले। खाए के बाजी पूरे परिवार और करे के बाजी खाली बड़के भैया अकेले। हम चली मरी, हम चली मरी है मैं। होई गा बड़के भैया कमवा? होई गा कमो? मने मशीन लगा है, होई गा कमो? करी तो है भाई, गोली से पहुँचे आधा घंटा में बस होई गा कुल हो। अरे 2 घंटा होई गा है, आधा घंटा हुआ है। 2 घंटा होई गा, सोए के कम से कम उठ के तब आयो 10 बजे सोए के चले भाई हुआ। तो ये बताओ, तोका कितना चक्कर कहन कि भैया जल्दी सोए के उठा करो, तो भाई चला करो, घाम ना निकसे, कुआं किनारा गोड़े खाए, हाँ? का उठा करी जल्दी हुआ? का उठा? 2 बजे रात में सो तो जल्दी उठ मिलत है। भैया एक बात जान लियो, का अब आपन मना होए काम धाम करो और मना होए ना करो, सबे समझ गयो? यहाँ हम घर में ना रह पाई, जानियो? खेती पाती, खेती पाती कर। हम भैया, हम परदेस चला जाब, चार पैसा हुआँ कमाब, खेती पाती आपन देखियो और वो करियो। तुका हम कब से कही थे भैया, जाओ परदेस चला जाओ, जाओ परदेस चला जाओ। अच्छा। लेकिन मेहरारू छोड़ के जाए मना ही नहीं कहते, तब तू का जाबो परदेस? मेहरारू छोड़ के नहीं मना कहते तू बढ़िया, नहीं तो हम ठीक है, तू घर के जिम्मेदारी लियो और हम जाए थे परदेस, जानियो? ठीक है, जाओ, ठीक है, घर के जिम्मेदारी ली है। लेकिन एक बात जान लियो, पैसा भेजा किहो। पैसा, हाँ, पैसा पहुँचते हुए भेजे लगबे, हुआँ पैसा के पेड़ लागे परदेस में। पैसा, इतने ज्यादा पैसा भेजो। ज्यादा पैसा भेजो। जाओ अपन काम करो, जाओ सो टहरो भैया, और हम जाए थे, हम आज ही निकल जाओ परदेस, जाओ निकल जाओ तू अपन। ठीक है। हाँ, हम जाए थे आज ही हम परदेस चला जाओ, और तोहरे लोग के यहाँ हम घसघसी न सब कुआं किनारा जोता बोए मर जाए अकेले चले बड़के भैया। करे रहो कलिकान। चली थे हम अपन बैग वैग भरी तैयार हुई, निकल जाए अपने घर परदेस। हेलो, हाँ, का हाल है? अरे हमरो ठीक है, और का? हेलो, हाँ, का हाल है? नाई ड्यूटी पे नाई गने, घरे हैं। रोई थे हम, हमार मन नाई लागत यहाँ परदेस में। बहुत परेशानी है परदेस में। का भा आखिर परदेसवा में यहाँ? तू घरा रहो तो परेशान न हो, अबहीं एक महीना परदेस गए भवा तो परेशान न हो। हाँ? एक महीनों में तुका कौन परेशानी पड़ गा? तब एक महीना भा है, तब का करी? हमें घर के बहुत याद आवत है। घरा का याद आवत है। अरे हम ई नाई कहते घरा का, काव नरिवा खपरवा याद आवत है। गयो है बहिरे तो चार पैसा कमाए लियो है कि हियाँ वैसे मुँह बनाए गए हो, मुँह बनाए लटकाए है हियाँ। हियाँ सुबेरे निकर जाइत है कामे कहिया, और फिर आइत है संझा का, अपने हाथे बनाइत है, तब खाइत है। हाँ, यक्को मिनट आराम करे नाई मिलत है मौका। हम ना करब, हाँ, हम सेठ से अपने कह देब हिसाब दे दे, और हम चला आइब, हमें घरे नीक है। हम गाय गोरू चराई लेब हुआँ, कोयर पानी बाल लेब, गोबर बहाए लेब, ईंटा गारा दे लेब, मजूरी कर लेब, लेकिन हम यहाँ परदेस में न रहबे। ओहो, नहीं, अरे रोवो ना, पहले रोवो ना, रोवो ना, पहले चुप हो, चुप हो, तू बताई, रोवो ना, बतैबू का भा? जियरा नाई लागत है का भा? हमार मन नाई लागत और का। हुआँ गाँव में रह रहे, घूमत टहरे रहे न, हियाँ का करी? हम आज संदीप सेठ हमार आवत हैं और हम कह देब, "सेठ जी हमार हिसाब दे दियो, हम जाई अपने घरे।" हाँ। अरे तू रोवो ना, पहले बताओ तो बताई। हम तुहसे कहें शुरुए में यहाँ जब कि तोहरे बस के ना होए तो तू परदेस ना जाओ, दुई रोटी में एक रोटी खाए लियब, भूखे रह लियब, लेकिन तू परदेस ना जाओ। तब तू ही तो जल्दी आके मुँह बनाए के चला गयो कि हमार भैया कहते जाओ परदेस, हमार भैया कहते कि छोड़ के जाए के मन नहीं कहते, तब जाओ छोड़ के हमें गए हो तो अपन मन के अपने मालिक रहो। हम कुछ नहीं जानी थे, रो ना जानियो। जब मना हो तोहार आओ, भाग आओ, मना हो रुको। जब हम तुहे रोके तब नहीं मानो तब का करी? उन्हें छोटकनुआ, छोटकनुआ ध्यान रखत है, कहवे रास्ता तो जात हुए रास्ता, कौनो सर सामान नाई लाइके देत है। जितना पैसा तू भेजे रहा एक महीना के अंदर, 1500 रुपया भेजे रहा, केतना भेजे रहा? 3000। छोटकनू तो बतावत है कि 1500 भैया दिहिन ही, 1500 अपना खाए के। छोटकनू देख लियो हमसे कितना झूठ बोलत है। हमरे मर्दे के पैसा हम ही से झूठ बोलते, कहते भाभी हो 1500 भैया भेजिन ही। हाँ, तब्बे वो छक्का पंजा उड़ावत है, लिहा मोबाइल हर टहरत है दांत निकाले गली गली। कुछो नहीं। रो ना, तू चुप हो, जब तक मन होए तब तक करो, नहीं भाग आओ। हाँ। रखे थे। का हो डब्लू? डब्लू काहे के रोवत हो? कुछ नहीं मालिक, हमार हिसाब दे दियो, हम अपने घर का जावे। हिसाब दे दी? हाँ, हमार हिसाब दे दियो, हम अपने घर का जावे का, जान लियो। अरे अभी एक महीना भा है आए। एक महीना बाद तो हम का करी? हमार मन नहीं लगत, हमरे घर से फोन आ रहा, घर वाले हमरे कहते कि चलाओ, कोनो जरूरत नहीं है परदेस कमाए के। हमरे घरे दुनिया भर खेती पाती है और हम न रहबे हियाँ, एका जान लियो, हम हुएँ करब। तो हिसाब का दे दी तू का? हिसाब का दे दी? 8000 पहिले लिया हो। हाँ। और 7000 पर तू आयो रहा, 1000 रुपया हमरे तहर लागत है। 1000 रुपया हम तोहर कर्जा है? हाँ, तो हमार कर्जा 1000 हो। हिसाब का दे दी हमार? तो हम कौन में, मने हमरे किराया भाड़ा नहीं तो कौन में चला जाबे? तो का करे जात हो? आए हो यहाँ कमाए तो कमाई लो, तब जाओ। एक बात जान लियो का सेठ, हमार हिसाब दे दियो। हाँ। और नहीं तो जब तक हमारे मुँह मेहरारू हमारे घर से फोन करती कि चलाओ, चलाओ, और हमार हिसाब दे दियो, और जब तक तू हमार हिसाब न देबो, तब तक हम बैठ कैसे तोहरे घरे और तोहरे मेहरारू के यहाँ देखब घूर घूर का, जान लियो, तो हमार हिसाब दे दियो। तो ले लो भैया किराया भाड़ा, चला जाओ और का, लेकिन 1000 रुपया कर्जो हमार, तू का हिसाब का दे दी, हम बताओ। कर्जा हम घरे आयो तब ले लियो हिसाब अपन, हम अपने पप्पा से नहीं, अपने घरवाले से कह के तुका देवाई देबे, जाने। ठीक है, देवाई दियो और का। हमरे घर वाले कहनी कि कमाई की जरूरत नहीं है, दुनिया भर हमरे खेती पाती, हम आई तोहार मजूरी करबे ही। जानी थे कितना खेती जानत है, जानत है, बड़ केहू जानत है। हम ना जाब कामे धामे पे, यहाँ जाओ हम। ना जाओ। हम ना जाओ तो हमरे मजूर बहुत है, रहे दो, ना जाओ। हम ना जाब, जाओ। निकल निकल जाओ। हम जाब, हम चला जाब, हम ठीक है। आज रतिये बैठ लेब, चला जाब, जाओ। बैठ ले रतिये के और का, अब आप 500 दिहा दी थे, ले लियो। तमाम यूपी वाली गाड़ी चलत है, दिनों रात उत्तर प्रदेश वाली गाड़ी चलत है, हम चाहे जौन गाड़ी पकड़ के और चला जाब। हाँ, जाए सीधे बने हुआ उतरब गाँव के यहाँ। आई थे। हाँ, सेठ कहीं हिसाब ले लो, चला जाओ। ठीक है, और का? ठीक है, ठीक है, ठीक है, रखो।